सुखवा जल्दी, यहाँ पियास लागा है, तैं वहीं पकड़ के धोखे से खड़ा है। चल आओ जल्दी, पियास लगी बाटई। देखा ता घाम इतना तेज भवा बा ससुरे कई, हाँ? ते नटई सुखाई गई बाटई। अरे बनवारी भइया, चलावत ही, लगत बा पाइपिया लीकेज उकेज बा, झुराई गवा बा नलवई। का करी हम, हमार कउनो गलती नाहीं बाटई। अबे कुछ खाए पिए रहबे तब दम लागी, कैसे? दम धागा आइए नाहीं बा, बस हमेशा मिर्चुकई कइ के आपन खजाना बढ़ावा और का। अरे सुखे काका हो, ए बड़के पप्पा। का बे सुखवा, यहाँ कलुआ कहाँ से चिल्लात बा? हाँ, सुनात बा। जहाँ तू रहबे, वहाँ कलुआ रहे। अरे बड़के पापा, सुनत हो? अरे इधर आवा, जरा खुशखबरी बा। लागत हमरे कलुआ के बियाह सेट होइगा का? अरे कबहूँ अच्छी चीज सोच लेवा करा बनवारी भइया, हमेशा उटपटांग सोचत रहत है। चुप रहो बे, तै तो 60 साल पेंशन ले, विधवा पेंशन ले बरे तैयार होइ गया है। कुंवारा लड़किया के बारे में बोली थे तो उल्टा सीधा लागत तोका। अरे बड़के पापा, जल्दी आवा, जल्दी आवा। का बा भइया, आवत ही। का भा, कहूँ देखवार उखवार आए रहन का, इतना खुश है? हला ला, पहले समोसा जम के दबावा एकदम। दवाई दबावे बरे हमरे लगे लइया यहाँ? अरे हमरे मतलब कि तोरा एका। मतलब हम तोरी, तै खाबे? बनवारी भइया, कलुआ बहुत होशियार बा। अरे तो हम ओकरे बड़का पप्पा ही। ले पकड़ा एका, खा जम के। अरे देख भइया, हम पैसा वैसा देब ना। अरे फ्री मिलत बा, एक ठो नया होटल खुला बा, फ्री में मिलत बा। अबे सुखवा, यह कलयुग में ऐसा कवन देता दानी कण पैदा होइ गवा बाटे जौन दान बांटत बाटे? खा, खा, पहले खा। हाँ, मजा तो आ गया। अब पूरा समस्या विस्तार से बताओ। समस्या नहीं, खुशखबरी है, एक ठो होटल खुली बा, जिंदगी भर फ्री में मिली सब कुछ। हम नाहीं मान सके। बीच गंगा में मझधार में बोले कलुआ, तबो हम नाहीं मान सके। जानत रहे ना मनबा, चला हमरे साथे होटल पे। हाँ। हाँ, हाँ। जरूरी बात तो बतउबे ना है। का खेत बारी के रसीद में जमा के खतौनी तौनी रखे के पड़े का गिरवी? कुछ ना गिरवी रखे पड़ी बड़के पप्पा, नया नियम निकला बा, कंकर पत्थर देव, भर पेट नाश्ता करो। बनवारी भइया, कलुआ फंसाई दे, जा जिन। चुप रहो बे तई, कबहूँ तो सही बोला कर, हमेशा आड़ी टेढ़ी बिसेड़ी बोलत है। का कहे कल्लू भइया? फिर से सुन ले, कंकर पत्थर देव और जम के नाश्ता करो फ्री में। चला, चला, मानत नहीं आना, चला हमरे साथे दुकान पे। हाँ भइया, हाँ, चलब तब, चल, चल। महू चलब। चला, आवा, आवा। चल बे सुखवा, तो देखी कौन ऐसा देता दानी होई बाबा। रुका, अबहीं फटाफट हम लई आए थी, हाँ? हाँ, हाँ भइया, लई आओ, लई आओ, भूख बड़ी तेज लाग बा। लई आओ, लई आओ, फ्री के बहुत दिन होइ गए खाए, वैसे तोर कलुआ, तोर तो बहुत दिन होइ गए। हमार नाई, ई सब तोहरे लोग के हक के पैसा है, समझे नाई? मतलब कि तोहर लोग के हक है, कंकर पत्थर दे, फ्री में खा। रुका, लई आवत है। काहे हमार मुँह ताकत है? खा जा, खा जा फटाफट। हमका तो कुछ गड़बड़ लगत बा। तोहका ससुर का नाती बस हमेशा गड़बड़ाई लगत रहे। अरे मिला बा फ्री के, चाप के बहाई दे, हाँ? तोड़ के रख दे उमर। आराम से खा हमरा, आराम से खा जा, जितना खाबा उतना मिली। हम आपन कंकर पत्थर लेके आई है, समझे कि नहीं? अच्छा भइया, फिर कौन बात है, तुम हो तो क्या गम है? ओ नहीं तो का, हम है तो का गम है? और कुछ चाहिए तुम लोगों को? नहीं, नहीं, बस होइ गया। हला, हला सेठ, 50 रुपया, 40 रुपया के नाश्ता भवा बा, 40 रुपया जमा बा, हाँ? ठीक है, ठीक है। का वो अकेले में बड़बड़ात बा? अरे, एक आध पत्थर कम होइ गया होई, और का, का कर? चला बा? हाँ, हाँ भइया, चल, चल। आह, पेट भर गवा। हमार कलुआ एक नंबर के अच्छा मनई है, बहुत बढ़िया बा, अच्छा जुगाड़ बताए। अब तो जिंदगी कट जाए हमार लोगन के। सुन बे सुखवा, हमहीं अकेल जाब, जब हम जाब ना तै जाए जिन। काहे बनवारी भइया, ई गलत है। अरे जब हुआँ बा मिलत बाटे फ्री में खाए के, कांकर पाथर देख पड़त बा खाली, बस, हाँ? ऐसा नहीं बा, समझे कि नहीं? केहू के बपौती नाई बा, समझा बनवारी भइया? अब तो जम के खावा जाए। ए बड़के पापा, ए सुखे काका, ऐसे जम के ना खावा जाए, समझा कि नहीं? ओकर कुछ उपचार होत है। काव कहे? ओकर एक प्रोसेसिंग बा। कौन प्रोसेसिंग? यह है कि ओकर 10,000 रुपया दे के मेंबरशिप लेवे पड़त है। का कहे? का कहे मेंबरशिप? और का, रजिस्ट्रेशन फीस देवे पड़त है 10,000 रुपया, मेंबरशिप बनावे पड़त है, और का। और फायदा? फायदा यही है, 10,000 दे के मेंबरशिप ले लो और जिंदगी भर कांकर पाथर दे के नाश्ता करो होटले पे। तब हमरे बस के ना है। बस के काहे नहीं बाटे? करवाई ला। भैया, हम तो करवाई लेबे, 5000 रुपया बा, भले ले ले, कई ले, और 5000 बाद में देबे, चल। समय समाप्त हुआ। मतलब? मतलब मेंबरशिप के डेट निकल गई बाटे। तो अब का होई? अब वही होई जो मंजूरे कलुआ चाही। अबहीं हम अपने मेंबरशिप से खियावा हते लोगन के। तब अब कल्लू कैसे होई? होई का, एक जुगाड़ बा, हम जात है दिल्ली। हाँ, वहाँ जाके करवाई देबे। जात है, गचर गचर मत बोला, सुन ले पहली पूरी बात। हला, हमार वाला मेंबरशिपवा ले ले, अब हमका काम नाहीं बा, हम जात है, बहुत दिन बाद अउबे। कत्ता चूना लगावे के नया जुगाड़ त नाहीं रे कलुआ तोर, तोका हम जानी थी। चुप रहो बे सुखवा, हमसे ज्यादा तै नहीं जानते। ले भैया, ले पैसा, हमरे पास बा। ले, अब मेंबरशिप हो गया तू होटल के, हाँ, मेंबर बन गया। अब जम के खाओ पियो, अब हम चलत है। चला बनवारी भैया, जम के रेल के खावा जाए, और का। चल, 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 जम के खावा जाए। का लेहा अबे सुखवा? अरे कांकर पाथर ले, और का, बढ़िया बढ़िया नाश्ता करे आए है। अरे के हा हो होटल पे, ले आओ बढ़िया बढ़िया, जवन जितना होय तोरे होटल पे सब ले आओ। बनवारी भैया, आज तो मजा आ जाई। मजा कहा था? अरे तारा जिंदगी भर ऐश करा जाए, ऐश। हाँ, नो कैश फिर भी ऐश। अब कौनो काम धंधा करे की जरूरत ही नहीं। हाँ बोला। तोरे होटल में जितना चीज होए खाए वाला, जितना आइटम होए, सब लेके आओ। ठीक बा। अबे सुखवा, टेबल खाली कर दे, इतना सारा आइटम आए ना, टेबल पे आंटी ना पाई, समझे? है सुना, और कुछ ना है बा का? एक दाएं के ओइर लेबा का? हाँ, भर लेबा एक दाएं के? अरे एक एक के खात रहा, एक एक के लई आवत रही। बड़ा हन्नहा यार, हौहारा मनई यहाँ का, जैसे बंगाल से आया, राजस्थान से भूखा। तोरे गाँव में झूरा उरा पड़ा रहन का? ए सुना, ढेर के आलतू फालतू मत बात करा, फटाफट एक से बढ़ के एक आइटम जितना होई खाए वाला चीज, फटाफट टेबल पे पटको, आ यहाँ से लटको, ललचा जिन। का लखत आ बे सुखवा, तोर के बहाई दे। का हो? कुर्सिया मेजवा? अबे नाही बे, समोसा, फटाफट खा। अच्छा, अच्छा, खाए के बात करते हैं। कहो, ए, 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 रुका, रुका, ई काहे एक्कै पियाला? यही में दुन्नो जने निपट, पियाला कम बा। ठीक है, ठीक है, फटाफट दूसर लियावा। आमू, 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 आमू। नामू, नामू, नामू। समोसा बहुत बढ़िया बा भैया। खाए ले, खाए ले, कबो जिंदगी में मांसर तो भाव ना रहा होई, देखे तो ना रहा होवे। ऐसा है, ई रसगुल्ला हम खाब, और जवन आवत बा ओका खाए। ई गलत आ बनवारी भैया, वो कहे थे दुन्नो जने निपटा। नाऊ, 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 नाऊ। ए सारे तहूँ खाए ले, नाहीं मर जाबे। नाऊ, नाऊ, नाऊ। ए सुना, अब कुछ नाहीं बा का तोहरे कन? अरे यार, एकदम हौहारे मनई यहाँ का। लई आई ईंटा पाथर खियाई दे, पेट भर जाए। लई आवत है, खात रहा, एकदम पानी नाहीं बरसत बा। हाँ, हाँ, लई आओ, ले, देते रहो, देते रहो। खा बे सुखवा, कबो आँखें देखे ना होबे, खाए ले, खाए ले। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। अबे सुखवा, पेट तो भर गया, अब का किहन जाए? भर गया तो का खाए के मर जाबा का? और भियान आवा जाए, फिर भूख लागे, फिर आवा जाए, का करें के बाटे? अपने पास पोटली में बा ना कांकर पाथर, बोलावा फिर आपन आपन हिस्सा दे दिया जाए। कहाँ गया हो होटल वाले, इधर आवा। हाँ, ये ला, ऐश करा। कहो, ई का हुआ? अरे, कांकर पाथर है और का? एका हम का करी? रख ले और का, जवन नियम बा ऊ करा और का। नियम? 480 रुपया भा दुन्नो जने के मिलाए के। 480 रुपया निकाला फटाफट। कहो, तोहरे पागल कुकुर काटे बा का? नाही तो काहे? अरे यार, नाश्ता करे के बदले कांकर पत्थर लिहा जात नहीं है होटल पे। का कहे भैया, ई के तोहसे बताए? पगला जिन, अबे कल ही आए रहे एक लड़का के साथे, कांकर पाथर दिहे रहन तोहका, पेट भर के नाश्ता कराए रहन। भैया, ए, ए, पैसा दे पैसा, ई पूरा पाषाण काल नहीं आए, ई 2025 चलत बा, समझा कि नहीं? नोट मिलत है, नोट, वो गांधी छाप वाला नोट, पैसा दे चुपचाप। ए बनवारी भैया, हमका तो लगत बा कलुआ हमें लोग के फंसाए दिए। ये देखा, मेंबरशिप के पर्ची आहे, एमे तोहरे दुकान का नाम लिखा बा, सारा ब्यौरा लिखा बा कि कंकर पत्थर देव और जिंदगी भर पेट भर नाश्ता करो। 5000 रुपया दे के मेंबरशिप लिहे है, ई रही। लगत है तोहका कौनो चूतिया बनाई गवा। ई दुकान के नाम हमार लिख के और तोहका चूतिया बनाए थे, समझे कि नहीं? चुपचाप पैसा दे, इज्जत इतने में बा। अबे सुखवा, पैसा बा? हम तो खुदे तोहरे दूसरे के भरोसे चली थी। पैसा दे चुपचाप। यार, एक करिया के नाटा सा लड़का रहन भांटा है, कल ही तोहका दिए थे ना। अरे यार, उ 50 के नोट दिए रहन, तो दुनो जने के 20-20 रुपया के नाश्ता कराए रहन, 10 रुपया पहले के बाकी रहन, ओकर दिए रहन, समझे कि नहीं? अब चुपचाप पैसा दे इज्जत से। आ ना देई तब? ना देबा तो होटले पर के जितना बर्तन बा जूठा सब माजे के पड़ी एक साल। अरे यार, 480 रुपया एक साल मजोगे, दुई जने ही। तो 6 महीना माजा। अरे नहीं यार, एक दिन के जवन मजदूरी होत है, वो हमार लोग के बढ़बो करी दुनो जने के मिलाए के, समझे कि नहीं? बस वो काम कराए ले, जाए दे। हाँ, चला। फटाफट पूरा बर्तन माजा, नहीं तो हम तोहका लोग कहीं घामे में झुरवाई डालब, समझे कि नहीं? का जाने हा? अरे यार, माजा तही जीव लेबा का? जीव त नहीं लेबै, माजा फटाफट, साल भर माजे के पड़ी। बनवारी भैया, माजा जल्दी जल्दी यार, हमका तो माजे नहीं आवत। अबे सारे, तोर बियाह नहीं भवा बा, तबो तोहे बर्तन ना माजे नहीं आवते? हमार काका माजत हैं। तो का हमका आवत है का बे? अरे भौजी तो कहत रहन कि हमरे घरवा के सब ये नहीं करत हैं, तो हम जानी थे तू घरवा करत है, यहाँ से तोहका माजे बढ़िया आवत है। कसम से कहत है, अब कलुआ के चक्कर में मत ना पड़ा, फंसाए दिहेस बढ़िया, चला गवा अपना दिल्ली। पहले न कहत रहे कि फंसावत बा, नहीं माने, फंस गया। ए बतिया जिन, फटाफट बर्तन माजो, फटाफट बढ़िया से, एक भी जूठा नहीं रहना चाहिए, बड़ी मार मारूंगा, समझे कि नहीं? यार बर्तन तो माजत ही, अब का करबे? जूठा अगर रहेगा तो मेरा कस्टमर भड़क जाएंगे। यार हमहू कस्टमर ही अही, कस्टमर भगवान समान होते ना, भगवान से केहू काम करावत है? कस्टमर तू रहे, अब तू कष्ट से मरत हुआ है, वो वाला कस्टमर।